दीदी, अबहिन बर्तनवा माजिउ धोइउ नाही? तू तो करे वाली हयू ना, जेतना हमसे होइ सकत बा ओतना अकेले करत हई। तोसे कहे जूठ बर्तनवा लइया के नलक लगा धया, बस खाली नलक लगे धय है, ई नाय बना कि लाव हमही माज धोए देई। का करी दीदी, बर्तनवा माजे जाते रहे तबे अम्मा हम्मे बोलाए लिहिन। ई बूढ़ा ते और जब देखो हरदम बोलौते रहत हिन। काव कहत रहिन बूढ़ा तोसे? अम्मा कहत रहिन पानी उनी पिए के लेके आवे के। केहू आए बा का? तू जनतिउ नाही, नगिनिया आए बा। कौन नगिनिया? अरे हमरे लोग का ननदिया नगिनिया, और कौने नगिनिया के बात करत है? अच्छा अच्छा, ननदिया के कहत है, तब तो तै सहिए कहे है। काव कहे छोटकी, बहिनी आहिन, तो इतनी देर से तुमसे काव कहत है हम? अरे राम हो राम, अब ई कहाँ से आके टपक पड़ीन? लागत बा फिर कुछ घाटा उटा बा का जौन लेवे आहिन? अरे ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिनिया, जल्दी बोलाए, कौनो सुनबे नाहीं करतिन। पता नहीं घर में काव करत हन कुलिन। बताओ बहिनी, सबेरवे से उठ के दतुइन उतुइन कइ के बैठी है, कौनो पतोहिया झकहू ना आवत हन। पतोह के भरोसे रहे से ना इहे होत है। यही दरी पे अब्बे हमार बिटिवा रही होते, बिना कहे दरिये ला के चाह पानी खाना वाना कुल ला के दे दिए होते। बिटिया पतोह में तो इहे फरक होत है। पतोह के 10 दाईं कहो तो एक दाईं ला के दे जइहें, अब बिटिया बिना कहे ला के कुल दे जात है। बताओ बहिनी, 8 बज गए, अबहिन तक एक कप चहियो नाहीं मिला पिए के। का रे ए दुलहिनिया, बड़की, सुनत है? का कब से बड़की बड़की लगाए है वो? एक सबेरवे से उठी है, घर में इतना काम धाम करत करत थक गई। बताओ बूढ़ा, का करे बोलाए है वो? शांति से एको दाईं बैठे ना देबू, जब देखो बड़की बड़की लगाए रहबू। कै बजत बा घड़िया में, कुछ देखत हयू? इहे पूछे खातिर बुलाए है बूढ़ा कि घड़िया में कै बजत बा? ओका पूछे खातिर नाही बुलाए है, कहत हई सबेरे से उठ के दतुइन उतुइन कइ के बैठी है। तनी घड़िया देखो, केतना टाइमवा होत बा। 8 बज गए, अबहिन हमरे मुँह तर एक कप चहियो नाहीं गए। 8 नाही बजत बा, घड़िए बंद बा, घड़िया के बैटरिया डाउन बा। मोबाइलिया उठाए के देख लो, पता चल जाई कै बजत बा। 9 बजत बा। बहुत बढ़िया, 9 बज गए, अबहिन तक हम्मे कुछ खाए पिए के नाहीं मिला। अबहिन तक तो हम जानत रहे कि 8 बजत बा। अरे, ई तो घड़िए बंद बा। कुछ खाए पिए के देत जइबू कि सोचत है बुढ़िया बिना खाए पिए ऐसे बैठी रहे? खाई के दाईं तो पतोहिया याद आवत है, जब कुछ देवे के होई तो बिटिया याद आई। जब कुछ अपने बिटिया के देवे के होई तो कल्ले में बोलाए लेबू, बिटिया हई लइया, बिटिया हऊ लइया। पतोहियो के बारे में एको दाईं सोचत हियो? बहरे बहरे सबसे कहा चलबू, पतोह के हम बिटिया के नाई मानित है। अरे पतोहियो के बिटिया के नाई करतब करे के होत है, तब ना बिटिया बनिहे। इहाँ तो 8 बज गए, लेकिन अबहिन हमरे मुँह तर एक कप चहियो यस नाई गए। अरे धत तेरे की, काहे बार बार हम घड़िए देखावत हई? अरे घड़िया के बैटरिये डाउन बा। जब तक हमार बिटिवा रही, बिना कहे खाना पीना लाए कुल दरिये दे जात रही है। आ एक ठू तोहरे लोग है, 10 नाई कुकुरियन के नाई भूंकी तो जाए कहीं एक दाईं सुनबू। आ ऊपर से चली आयु हमरे बिटिया के पटीदारी करे। कहियो सपनों में ना सोचत जायु कि हमरे बिटिया के जैसन तोहरे लोग बन पइबू। तो एक काम करो बूढ़ा, बुलाए लो अपने बिटिवा के, उहे तुहे टाइम से दाना पानी दे देइहें। बेकारे हमरे लोग के परेशान किए रहत हियो। इहे देख लो बहिनी, पतोह चाहे जितना काम करे, नाम होते बिटिवे के। काहे बिटिवा तो आपन है ना, पतोहिया तो दूसरे घर से आए बा। बिटिवा तो हमरे नमुआ सुनते ये लोग जैसे जर भुन के खाक हो जातिन। जहिया ये लोग के सामने अपने बिटिया के हम नाम न लेई, काहे ना अपने बिटिवा के नमुआ लेई? हमार बिटिवा वैसन रही तब ना ओकर बड़ाई करत हई। चली हइन हमरे बिटिवा के बराबरिया करे, अरे ओकरे जैसन कहियो नाहीं बन पइहें। माई, ए माई। अरे हमार बिट्टी तय आए गए, बताए ना कि तय अवैया है। गोड़ लागत है माई। खुश रहा हमार बिट्टी, खुश रहा। का रे बिट्टी, कैसन तय दिनों दिन दुबरान जाते रे? बताओ बहिनी, केतनी मोट के हमार बिटिवा रही, ई तो देखत है चुचू के छोहारा होइ गए। का रे बिट्टी, ठीक से खाते पीते नाय ससुररिया में कि दमाद तोका ठीक से खियाई नाय पावत हैं? हे भगवान, ई का होइ गए हमरे बिटिया के? जब तक नैहरवा में रही केतनी मोट के रही, और ससुररिया में जाते केतनी पतराई गए। लागत बा दमाद तोका ठीक से देखत ना है का रे बिट्टी? नाही माई, कैसे हमें ठीक से देखिहें? तोरे दमाद के उतना कुछ कमाई उमाई बटवे नहीं किया। कैसे कैसे घरा खर्चवा चलत उ तो हम ही जानित है। अरे नमक रोटी पियाज जुगाड़ होइ जात है, उहे बहुत बा। घर में भतवा खाए के लिए चाउर एस तो बटवे नहीं किया। आज एक महीना से खाली नमक रोटी पियाज खाए के ही। ई का हम सुनत हई, एक महीना से हमार बिटिया नमक रोटी पियाज खाए के रहत बा, तबे तो चुप चुप के छुहारा होई गए। अरे बिट्टी, कम से कम एक्को आखर हमसे तो कहे होते, हम तोर माई हई, हम यहाँ से सीधा पिसान पठवाई दिए होइत। नाही माई, हम सोचे का चली माई के झूठ मूठ के परेशान करे, जौन बा यही में अपन गुजारा करी। कम से कम नमक रोटी तो मिलत बा खाए के, जब देखे नमको खतम हो गए तो सीधे तोरे लगे चली आए। हे भगवान, कैसन घरा में हमरे बिटिवा के बियाहवा होई गए, ई तो उहाँ एक एक अन्न के तरसत बा। बिट्टी, कम से कम एक बार हमसे त कह सकी होते। अरे हमरे कौन चीज के कमी बा? का चाही तोका? कम से कम एक बार कह के तो देख। माई रे, मांगे के तो हम बहुते कुछ मांग सकित है, लेकिन तै तो जनबे करत है, तोर बिटिया हमन के ललचहिन ना है। माई रे, धनवा वनवा तो कटे होई, खाली तो एक बोरिया चाउर हमें दे दे, कुछ ना नमक भात तो खाए लेब। खाली चाउर चाही बिट्टी तोका? रुक, अब्बे एक बोरिया लाके दे देत हई। और का चाही बताओ? और कहत हई माई, पेंशनवा पाए है कि अभी ना पाए है? पाए गई बिट्टी, पेंशनवा पाए गई, 1 तारीख के हमें मिल गए। तब कहत हई माई, तनी अपने पेंशनवा के पैसवा हमरे अकाउंटवा में छोड़वाए देना। पेंशनवा के पैसवा चाही बिट्टी? चल उहो तोरे अकाउंटवा में छोड़वाए देब। और का चाही बोल? बस बस, और कुछ ना चाही रे माई, यही इतने में कैसे गुजारा कर लेब। और जौन घटी बढ़ी बाद में तो आके लेके जइबे करीब। बिट्टी, भैंसिया लेके जइबे? कहो तो उहो तोका दे देई। नाही माई, भैंसिया लेके का करीब? अपना लोग का खाए के जुरते नाय बा, अब भैंसिया कहाँ से खियाइब? ओका तोका चिंता नाय करे के है बिट्टी, कहबे तो भैंसिया खातिर यहीं से सानी भूसा पठवाए देब। नाही माई, अबहिन भैंसिया देवे के रहे दे, कहियो दोहरौनी आइब तब लई आइब। अबहिन खाली एक बोरिया चाउर दे दे, पेंशनवा के पैसा हमरे अकाउंटवा में छोड़वाए दे। और माई, कहत हई दूनो भौजइयन कहाँ हैं? कहीं देखात ना है उन्हें। दूनो मिली घरही में बाटिन, कौनो नैहरे ना आए गए हैं। रुक, बोलावत है। दुलहिन, ए दुलहिन, देखो हमार बिटिया आए बा। अरे कुछ पानी वानी पिए के लइबू? कहाँ गए बड़की? अम्मा, उ बर्तन धोवत हईन। का हो दीदी, तू फिर आए गयू? लागत बा दीदी तोहरे घर में फिर कुछ घटोट गए का, तबे तोहार मुँह देखाइए पड़ा, नहीं देखाई ना पड़ता। दीदी, अब का लेवे आए है? हर महीने में तो अपने माई से ढोवा मूसा लगाए रहत हो। तोहार कुछ सामानवा लेके जात हई, अपने माई के दिहा सामानवा लेके जात हई। माई देत बा, माई तो कुछ कहते नहीं बा। नहीं देखो इनके करेजा फाटत बा, जैसे लागत बा नहीं कमैया तो लेके जात हई। तू हमार छोट भौजाई है, यही से तुम्हें कुछ नहीं कहत हई। यह बतिया बे बड़की भौजी कहे होते ना, तो यही देखती हूँ का करी तो उनके हाल हम। चली है हमार हिसाब किताब लेवे, का करे आए है, काव लेवे आए है, काव ले जाई। अरे तू के हो तू हिसाब किताब लेवे वाली? चलो जाओ यहाँ से, जाओ जाओ जाओ। के कहा ननद के दाना पानी पूछे के, देखते भर में सबके नकिए चनक नहीं टेढ़ हो जात है। माई रे, जल्दी से हमें एक बोरिया चौरा दे दे, लेके चली जाई अपने ससुररिया। नाही बड़की भौजी देखी है तब जर भुन के खाक हो जइहैं। सही है कहत है बिट्टी, चल तोका दे देत है। बाप रे बाप, ई घर में इतना काम, इतना काम कि तनको फुर्सत मिलबे नहीं करता है। कह दाई हमार माई फोनवा की कि तनी अपने बिटिवा से बोल बतियाई ले। जब माई तनी से हमार हाल चाल लेवे चाहत है, तब देखत है हमार बिटिवा कौनो न कौनो कमवा करते रहत है। सोचे रहे घरा में देवरानी आई जाई तो कुछ कमवा हमार हल्का जाई, लेकिन ई तो वैसन मोट बुद्धि के मिली बा कि जितना कमवा कही बस उहे उतना करी। का मजाल और अपने मन से कुछ कमवा कैले। इतना कमवा करबो करित है, लेकिन जब देखो बूढ़ा के नकिया हरदम टेढ़े रहत है। दीदी, अबहिन बर्तनवा माजिउ धोइउ नाही? तू तो करे वाली हयू ना, जितना हमसे हो सकत बा उतना अकेले करत हई। तोसे के जूठ बर्तनवा लइया के नलक लगा धया, बस खाली नलक लगे धय है, ई नाय बना कि लाओ हमही माज धोए देई। का करी दीदी, बर्तनवा माजे जाते रहे तबे अम्मा हमें बुलाए लिहिन। ई बूढ़ा ते और जब देखो हरदम बलौते रहत हिन, एको घड़ी जो शांति से बैठे दें। का कहत रहिन बूढ़ा तोसे? अम्मा कहत रहिन पानी उनी पिए के लेके आवे के। केहू आए बा का? तू जनतिउ नाही नगिनिया आए बा। कौन नगिनिया? अरे हमरे लोग का ननदिया नगिनिया। और कौने नगिनिया के बात करत है? अच्छा अच्छा, ननदिया के कहत है, तब तो तै सहिए कहे है। का कहे छोटकी, बहिनी आहैन? तो इतनी देर से तुमसे का कहत है हम? हाँ हाँ, दीदी आहैन। अरे राम हो राम, अब ई कहाँ से आग टपक पड़ी? लागत बा फिर कुछ घटा उटा बा का जौन लेवे आहैन? वैसे ही हमहू के लागत बा दीदी। चल चल देखी का करे आहैन, ना होई बर्तनवा बाद में माज लिहा जाई। देख बिट्टी, बोरीवा कस के बांध दिहे, मुड़वा पे लेके जा। और तोरे कुछ घटी बढ़ी तो आज सीधे हमसे कहबे और तोका दे देब। देख बिट्टी, इतने में तोर होई जाई कि और तोका चौरा दे देई? नाही माई, इतने ठीक बा, लइके जाइब कैसे हम? और कहत हई माई, बटुलिया तो हमार चुअत बा, चउरा तय दे देते, बनाइब कैसे? भतवा बनवे के लिए कुछ तो बटुला बटुली चाही कि नाही? उहे तो और तोसे पूछत है कि और का चाही तोका? तो बटुली मांगत है तो बटुली का करबे लइके? अबहिन कुकर के जमाना बा, कहो तो कुकरवा दे दे, वही भतवा बनइबे, जल्दी से होइ जाई। जौन देवे के बा जल्दी दे माई, लइके जाई अपने घरे। तै यहीं रुक बिट्टी, हम कुकरवा लइके आवत हई। देखत है बहिनी कैसे दुइ पैसा बचाया जात है। वैसे हमरे ससुररिया में कौनो चीज के कमी ना बा, लेकिन अबहिन हमार माई बा तो नैहरवा से ढोए ढोए ले जाई, अपन बनाई हम। जब तक हमार माई बा तब तक अपन घरा बनाए ली। का मालूम माई के ना रहे भौजाई लोग के राज में कुछ मिलबो करी कि नाहीं मिली। जब नैहरवा से मांग जांच के हमार खर्चा चल जात बा तो काहे अपने मरद से पैसा खर्चा कराई? अरे लइके आओ रे माई कुकरवा जल्दी से। आवत है बिट्टी, आवत है। ई ले बिट्टी, कुकरवा लाए दिए है, एहू के लइके जा। अ माई, पेंशनवा के पैसवा भुलाए ना, तनी हमरे अकाउंटवा में छोड़वाए दिहे। अरे बाप रे बाप, यहाँ तो चाउर के बोरा वोरा रखा बा और कुकरो रखा बा, जौन धनतेरसवा में खरीदे रहे है। का हो बूढ़ा, ई कुल कहाँ जात बा? भौजी, ई कुल हमरे घरे जात बा, एका हम लइके जात हई। केसे पूछ के लइके जात हऊ ई कुल? का केसे पूछे के बा? ई घर के मलकिन हमार माई है, जौन हमें देई तौन हम लेब। एही मारे नैहरवा आवत हऊ ढोवा मूसा करे खातिर। आ ई कुकरवा तो हम लिहे रहे धनतेरसवा में, एहू के उठा के दे देत हईन। हमरे बिटिवा के भात बनवे के लिए कुछ नाय बा, यही लिए कुकरवा देत हई। तू जाके अपने माई से मांग लेव। तू यहीं से बैठे बैठे देखत हऊ कि उनके घर में काव बाय काव नाय बा। चाहे देखी चाहे ना देखी, अब हमार बिटिवा हमसे मुँह खोल के मांगत बा त हम देब नहीं? तुहे मांगे क हो त जाओ ना, तू अपने माई से मांग लेव, के मना करत बा? जा रे बिट्टी, लइके जा ई कुल। तब ठीक बा माई, इतना लइके चलत हई, और कुछ घटी वटी तोरे दमाद के पठाई देबू, लइके जइहें। पूरा घरे उठा के लइके चली जाओ, काहे खाली चाउर और कुकर लइके जात हो? तोहार माई घर के मलकिन तो हइये हईन, जरूरत पड़े तो अपने माइयो के यहाँ से लइके चली जाओ। माई के लइके चली जाइब तो के उठाए उठाए हमें देई? तू उठाए उठाए देबू? चली है बतिया।